थरवा में। ये तनी ये जानवरों बांधत रहे। ई जानवर है, गाय है? ई? बछिया है? जानवर है। यार, तू इनका इज्जत से नाम लेवा करा, योगी सरकार चलती है। हाँ। समझत है? तो? इनके पूजा वो कहत हैं, गाय आ, बछिया आ, बछवा। अरे, वो बछवा आया भाई, बछिया न हो। गऊ दान हो तो बछवा दान ना होता है। ई बतावा। हाँ। नंदी महाराज ना कहते? अरे, नंदी महाराज है, ओ महाराज, महाराज है ने, महाराज थोड़ो है। तब के है ने? ये उनके पुश्तैनी खानदान है। पुश्तैनी खानदान है। हाँ। वो बड़वार होइ गए ने, छोटवारे कैसे रह छोटवार रह गए ना। वो महाराज रहन। एमा का हो? हाँ। एका तू बांधे यहाँ। हाँ। हाँ यार, कस के बांधे यार, हाँ। तुमके ना। रूसे के पेड़ आ भाई। हाँ, तो सब इस तरह रूसे के पेड़ में केहू बांधत ना होए, जिस तरह तू बांधे। तब? हैं? हाँ। ये मोबाइल नहीं ले है का यार? नहीं, पुराना था। और नजदीक आ गया भैया, मोबाइल चलत है? वैसे तनी तनी देखात है। देखात तो है। हाँ, तो? बार ओर झारे काम में बढ़िया आवत होए। बस, बस, बस। हैं? यही बरे लेहल रही थे का। खरीदे है का, कहूँ चुराया है? वो घर में परन, हम उठा लाए। चाची से पूछे है? नहीं यार, ऐसा तो नहीं पूछे। देखे नहीं, मारो खा जाओ ना तय। अगर भाई मार खा तो तोके बचावे के पड़े। एक चीज सुने कि ना है? नहीं। परदेसी अरे आई गए। हाँ? का भाई नहीं वो? आज सुबेरवा। हाँ। अब मिलेन कि नहीं अबे? अबे तो नहीं मिले नहीं यार हमसे। पता लाग कि 5 कुंटल ले आए हैं बर्फी। हाँ। समझत हैं? का होई? बांटे भी ना। अच्छा, जब परदेस से आए हैं। परदेस से आए हैं। अच्छा, अच्छा। अरे, गए रहन 10-12 जने ट्रैक्टर लइके। हाँ। ओका लाद के लावे। भाई, मानब। हाँ। मानब तो है बात। ओका लइके आए न बर्फी। हाँ। और पता है, जौन अटे बर्फी लइके आए ना, ओका परदेसी को ही छोड़ दे। आधे का? परदेसी को ही छोड़ दे। बर्फी लेके चला आए? बर्फी लेके चला आए। तब तो अब हियाँ सब पूछे लागेन, "का बा लादे यहाँ हो?" हाँ। कहन कि बर्फी आटे। हाँ। कहन, "कहाँ पाया?" कहन, "ये नहीं परदेसी ले आएन।" हाँ। कहन, "कौन परदेसी?" हाँ। पीछे लखा है परदेसी। गायब। कहन, "कहाँ है परदेसी?" हाँ, स्टेशन कहन कि, "ये सोल लागत है, गलती होइ गई, स्टेशने पर रही।" ठीक, कहन, ठीक। कहन, "ऐसा है, हाँ। चला जा उनका फिर गाड़ी पर बैठाया आवा।" फिर गाड़ी बैठी है। फिर गाड़ी बैठाया आवा। तो हमहू घरे में कहे कि भैया ऐसा है, हाँ। 10-20 किलो पूड़ी, हाँ। हैं? हाँ। और एक भगोला सब्जी, हाँ। बनवावा, कहीं का होए। हाँ। हम कहे परदेसी जइहें परदेस। अरे तो परदेसी परदेस जइहें तो इतना लाइके जइहें पूरे ट्रेनवा खवइहें का? मान लिया भीड़ भड़क्का रहत है। हाँ। अब हुमा मनई जौन अटे तू खाए लाग्या गपर गपर। हाँ। और अगला के जौन अटे देख के लालच आए लागे कि ना लागे? हाँ, लागे तो। पूरे बोगी वाले की व्यवस्था लेके चले के चाहे कि कुछ? अरे तो योगी सरकार में पूरा के व्यवस्था करबे तो सब झंडू बाम होइ जइहें। कहिए का करे परदेस चले गया, ट्रेने पे अप डाउन करत रहे, डेली परदेस चलते हैं। तब? ई तो बात बताई दे है यार, हम भूल ही रहे। हाँ, वो कहिए का करे कमाई की जरूरत है, पूड़ी मिलत है, सब्जी मिलत है, इहे खाए रहे। ट्रेन पे आए होए, हाँ। और फिर हुआं चले होए, फिर आए होए, फिर वो साल का 12 महीना घरे में गदेला नुन्नी आई थी हैं। कहो परदेसे न जावा जाए। फिर इस तरह हम तो वो मोदी देत हन 5 किलो राशन। हाँ। हैं? हाँ। 5 किलो राशन बराबर देत हन हर महीना में। हाँ, देत हैं फ्री के। हाँ। सारे के खाए के डंड पेले होए, हाँ, आराम से, परदेस, हाँ, हो जाए भाड़ में। भाड़ में। फिर जाई परदेसी के पकड़ ले आई। बिल्कुल। कह दी कैंसिल। कैंसिल। चला कौनो दुकान दौरी खोला जाए। हाँ। और लौंडवन गौनक जौन है, हाँ। दुई गड्डी तासे रखा जाए। हाँ। समझत है? हाँ, 17 तारीख की 51 होए। 17 तारीख की 51 सब गदेलन के बेकार कइ दीन जाए। हाँ, कइ तो दीन जाए। गाँव में एक्को गदेला पढ़े लिखे न पावे। नहीं। हैं? पढ़ लिख लेंगे तो खराब होइ जाएंगे। हाँ यार, कौनो जुआ खेले सिखाए दीन जाए। हैं? कौनो के दारू पिए। कौनो के दारू पिए, सारे के एक ड्रम दारू मंगवा ली। कहो तो हाँ, ये नियत किया है। हैं? गाँव बर्बाद करे के बात हो का? अरे यार, अरे सबके यार, भविष्य बनाओ। ई भविष्य बनवता, जुआ खिलावता है, सबका दारू पियावता, भविष्य बनवता है। अरे यार, सबका अरे यार, बनाओ। कौनो मनई है यार। हम मनई ना गदेला, अरे यार, उनका अच्छा, गुस्साया जिन, नहीं तो अच्छा लाइन नहीं बतावत है कि बेटवा चला, ई काम करा, एस करा, एस हो, एस देश के तू बढ़ावा चाहता है कि ओका और अंदर घुसावा चाहता है? ई बतावा, तू अपने बेटवा का जौन कहा था, हाँ। सब चीज करा था वो? हाँ। करत है कि ना करत है? हाँ, करत है, काहे नहीं करत? पूछी? हाँ। कहाँ है? या बा। ए, ये पढ़ाई जात है? हाँ। कै मा है? कै मा बाटे हो? छह मा है? हाँ। 19 पहाड़ा सुनाओ। 19 को 19, 19 को 38, भुलाई गया ये भी। आप बतावा, तू इतना दिन से हाँ। कक्षा 6 में तोहार बेटवा पढ़त है। हाँ। कै दिन पूछा ऐसी पहाड़ा? अरे तो आए ना धीरे धीरे यार, अब 19, 19, 19, 38, हाँ। बिहान आगे पढ़े। तो का जानता, आगे पढ़े? का हम जानता है कि हमरे रुपया फालतू है, दारू पियावे के? हाँ। ई तो हम तोहार परखत रहे हैं कि संझा कहीं अउब्या कि ना अउब्या। हाँ। समझत हा? हाँ भैया, हम आउब ना जयराम जी की। ना अउब्या ना? ना, दारू वारू ना पीत हम। हाँ। ई तो हम परखत रहे, 75 रुपया के शीशी है, यहाँ 1 रुपया के टाफी खरीदे का औकात नहीं, तो 75 रुपया के दारू हम पियाउब। नहीं। अब भैया हो, दारू सारू पिए के ना चाही, तो हम ट्राई लेत रहे, ना जुआ खेले के चाही, समझत हा? गदेलन पढ़ावा लिखावा, कुछ आगे बनावा, समझत हा? इनके एक नाजिन पढ़ाया कि अब कक्षा 6 मा जौन आटे पहुँच गया है, अब पहाड़ा नहीं आवत है, समझत है? हाँ। मंगल के तो एबीसीडी के स्पेलिंग ना आवे। जा बुलाए लावा। हाँ? हाँ। कहाँ बाटेन? वह हुई, हाँ। बाटेन, बुलावा। पंडा, हाँ। चली परदेसीवन से मिल हाँ, चला मिला जाए। बर्फिया ओका खाए लीन जाए, नहीं तो फिर खाए लीन जाए, बस नहीं तो हो जाए। हाँ। भैया हरे जय राम जी की, बहुत बहुत धन्यवाद। वीडियो अच्छी लगे शेयर करें।